अरे मोरे राम हो, इतना सब्जी बजारे से लइया है कि मोर मन नहीं कहत है कि का का हम बनाए लेई। और कब से हम परेशान है, अम्मा से पूछली और जीजी से पूछली कि हम का का बनाए लेई जुनिया खनवा में, लेकिन केउ बोल, अरे दुई के दोनों जनी ना बोललिन। अब हम अपने मन से बनाए लेई तो इहे अब्बे कहिहैं, "लियो, तू काहे अपने मन से खाना बनाए लियो, हमरे मन के खाना ना बनाइल है।" और इहे कहिहैं, "हम बजारे से अपने मन के नीक नीक सब्जी ले अइली, तौने में ना तू खाना बनाए पावत हो।" और ना कहिहैं कि हम जब बतैले ना हन तो का खाना बनाई। यही देखो, दुआरे पे कब से गाय बान्हल खड़ी बा। अरे हौदी में सानी पानी ना केहू बिलगात है कि लाओ कइ दी। और जब देखो तब हम ही ना कइ दी तो केहू घारी गोबर ना उठाई। अरे देखो, कब से गाय खड़ी होई के, बस एजुन इहे बा कि लाओ संझा सुबेरे दुधवा दुहि ली, और जब दुधवा दुहिहैं तो कहिहैं दुधवा काहे कम है, अई ना सोचिहैं कि काहे नहीं गइया के सनिया भूसवा केहू करत है। अरे बहिनी, खनवा बना भइलू, तनी चटपट खनवा जल्दी बनावा, आज आलू खोदावे के बा। तनी जातिउ गउँवा में देखा मजूर उजूर मिलते, मनई तो बोलाए लउतिउ। का जीजी अत्याचार करत हो, ऐसे के करत होई? देखत हो कि हम खाना पानी बनावत हई, तो तुहें खुद जाए के चाही, मजूर देखे के चाही, गाँव में मिलत है कि नाहीं मिलत है। अब हम केकरे घरे जाई मजूर देखे? अब तहार तनी गउँवा में जानल पहिचानल बा, तो इनके उनके घरे तू जाए के पता कइ लेबू। अबहिन हम ना जानित है केकरे घरे जाई, केकरे घरे ना जाई। आ दीदी, तू ही चल जाती तो ठीके रहत। अरे मैया हो मैया, हम तो ऐसन ना सोचले रहली। अरे हम ही सोचली कि बूढ़ा तोहे ढेर मानत हिन, यही कत्थी हम चला गए तोहसे पूछ लेली कि पहिले तोहसे हम पूछ लेई, तू ही जा तो ठीक है, आ नहीं तो हम तो गउँवा में जइबे करब भगवान। अरे जीजी, बड़ी बड़कवा तू हो, तो बूढ़ा तुहे ढेर मनिहैं कि हम्मे मनिहैं? अरे हम तो बस घर में खुदुर बुदुर कइके खाना पीना बनाए के सबके खियाए देई, यही में बूढ़ा खुश होइ जाए तो नीक है। अरे बड़ी बड़कवा तू हो, तो घर के जिम्मेदारी तोहरे ऊपर बनत है। अब तू ही बाहर भीतर तनी देखा करो। अरे ठीक है बहिनी, त हम जाइत हन, तनी खनवा वनवा चटकारे बनइहा, काहे से मेहनत करे के पड़ी, त भूख वूख तनी ढेरे लागी, त खनवा तनी नून पानी हिसाब से डरिहा, ज्यादा ना होए। अच्छा ठीक है, हम चलित हन, अगर जो मनई मिल जइहैं तो लइके खेते में चलब, और तू खाना पाना लइके कुल खेते में आयो। आज तक तो हमसे ऐसा ना पूछलिन, आज लागत हवे कि हमार मन चरचत हवे। अब ऐसा ना होए कि हमें बूढ़ा से सेंक दिया कुछ, तहाँ बूढ़ा हमें कुछ ना कुछ एढ़ी बेढ़ी सुनावे लागे, सीढ़ी बिसीढ़ी। हमें बुझात है कि हमार मने चरचत हवे। और दीदी, बहनी, भैया, बाबू लोग, आप लोग से हमारा एक ठो छोट का रिक्वेस्ट है कि हमारे चैनल अभी ना सब्सक्राइब करा गए तो प्लीज चैनल का सब्सक्राइब कर दीजिए और वीडियो का लाइक करे बिना तो बिल्कुल ना जावल जाए और शेयर करब तो जरूर करा जाए शेयर, एक दो जने के लगे तो जरूर शेयर करा जाए। अरे मोरे मैया हो मैया, ये तो आके हमार टाइम ये पास करावे लागिन, ये हमसे बकैती करे लागिन। यहाँ देखो सब्जी जरी गवा, अब ये सब्जी हम खेते में लेके पहुँचब तो यहाँ बूढ़ा दीदी दोनों जने हमरे ऊपर भड़क जइहैं। और ना पूछिहैं कि हमार ध्यान आए भटकाए देहलिन, हम मजूर हेरे के चक्कर में। अब का करी, हम दूसर सब्जी काटी बनाई, का करी? अरे 1 कट्ठा भंटा है, 1.5 कट्ठा अलुआ है, 3 कट्ठा बोदी है धनिया ए जान, हम कूच कूच खाइब चटनिया ए जान। अरे राम हो राम, यह गाँव केतना रिवाज खराब होइ गया है कि जहाँ देखो तहाँ चार कुकुर झौंझियाए रहत है और सब खाना दे दे परकाए रहत है। का करे, उन्हरहिन के गलती नाई है। और जैसे तनी भर इहार उहार तनी भर निकरे लायक नहीं है घर से, जहाँ देखो तहाँ चार कुकुर गोलियाए रहत है, देख के डर लागत है दादा, कहूँ पकड़ के उठाए न लइ जाए। राम जाने, ये छगड़ी खाए खाए मेरे बौराए गए हैं, जैसे गउँवा में मनइयोन करा छोड़ी हैं। राम जाने कर के देखना है, अपने घरा जियाए रहत हैं, अपने घर के दुआरी कुकुर झौझौ झौझौ कराए रहत हैं, बोल नहीं पावत हैं। अरे दखिनहा, अरे दखिनहा, अरे सूतत हिउ, तोरे दुआरे मुहारे देखत हिउ, इतना पहुना यहाँ, तू बोलते नहीं हिउ। ए दखिनहा, चली गइउ का कहूँ? नैहरे चली गइउ का पल्लवा खोले? देखो तोहर बाबू लोग आ है, आओ पानी वानी दइ दियो बहरवा। का हो बच्चा, का वाही दखिनहा खोजे? अरे दखिनहा कारनामा ना सुने हो का तू अभी? कारनामा? हाय रे मोरे मैया, ई कौन कारनामा दादा? का भा बाबा, कुछ कइ दिन का घरा में? अरे बच्चा, ई पूछो काव काव नाई करत हैं। यहाँ एक हफ्ता से हम्मे बासी भात और बासी रद्दा और दाल रोटी हम्मे यह खवावत है और टटका बना बनाई अपना खाई लेत है और बासी खाना हम्मे वह गरमा गरमा तनी भर दई देत है। हम बूझ ना पाएन, एक दिन आयन चूल्हा के लगा देखेन वैसा कई के हम्मे दे दे और तब तक तो हमार मूड खराब भय। और उठाएन वह चूल्हा में की चैली, मार चैली चैली दो चार चैली मारेन और चली गई अपने नैहरे। यह तब से हम अकेले बनाइत खाइत हैं। अब बेटवा के ससुरा कहित हन अपने, जा ओके लिया ला, जा लिया ला, लेकिन वो का कहत है, अब तू मारे हो, तू ही लइके जावा ना। तो हम कहेन, हम जाब ना आने वन है, अब हम जाब ना आने। हाय राम, एक ठो आढ़न मजूरा खोजे, उहो गायब कर है। आई बुढ़ऊ बाबा तो मारे एकदम कत्थू लायक नहीं है। बहुत बढ़िया करे बाबा, बहुत बढ़िया करे। अरे पतोहन का मार के जब बैलइबो तो अपने बनावे खाए के पड़ी। भगवान करे, 4 महीना बनाओ खाओ, हम जाइत हन, और 4 महीना बनाओ तो तोहरे लोग का दिमाग खुली। और बाबा, और सुनो, अरे जौन चार ठो पहुनवा बोलियाए हो, इन्हन का लायक पनिया तो दइ दिया, भेली पानी दइ दो, रहे कब्बे से अगोरत हैं तोहे। अरे चुपाई मार के चली जाओ, न मारब लेंगड़ होइ जाबू, कहाँ का आयु। अरे बाबा, हम तो जाइत है, लेकिन पनिया दइ दो अपने पहुनवन का। अब बहुत बढ़िया करे, दखिनहा मार के बइलाई दिहो। और बाबू लोग, आप लोग से एक ठो रिक्वेस्ट है छोटे कि हमारे चैनल सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करे तो बिल्कुल ना जायो। और देखा तो बाबा कारनामा, पतोहन का मारत है बूढ़े जो, और पतोहिए कामे आई है। अरे जाओ, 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 देखल जाई के पतोहिया कामे आई कि बेटउआ कामे आई। हम तो ना देखाई था कि तू अपने बूढ़ा के कितना कामे आवत हो। बूढ़ा के देख चार दिन बाद झोंटा उखाड़े लागत हो। अरे अम्मा, अरे हम ई कहत हई कि अबकी अपने इतना आलू होइ गए है, इतना आलू होइ गए है कि दुई बोरा हमरे नैहरे भेजाए देतू। अरे नागत कहो बहिनी, इतना आलू होइ गए है कि ट्रक लागत है खेतवा में। तुहें बिलगात ना है कि ट्रक लागत है। यहाँ देखत हो आलू वालू अबकी पैदवे ना भइल बा। यहाँ 50 किलो बोआई रहली, आ यहाँ 1 कुंटल आलू भइल है, ओकर दूना आलू भइल है। और यही देख के उबियाए गइले। आ नैहरे अब्बे पावे तो घर के माटी भेजाए दिए। ऐसन पतोहा केकरे हुइहैं दादा? हाँ अम्मा, तू सही कहलो, पतोहन रहे तो माटी भेजा दे नैहरे, लेकिन पतोहन का ऐसा नाई करे के चाही, जैसे देखा कौनो चीज तैसे उबियाए जाए, ऐसन केहू नाई करत हुई। अरे पहले सब आपन फसिल अपने घरे लइ चला ला धरा ला, तब केहू के एक आध किलो दइ दिया ला एक आध बोरा। आ सही कहलू अम्मा, तू पहले लइ चलो घरे धरो, ओकरे बाद में एक बोरा बांध दो, हम अपने नैहरे भेजाए देवे। ये देखो, पहले हम कहली तब ना सोचली, आ हम कह देली तो हमरे पीछे पीछे अम्मा से एनहू कहे लगली। अरे बाप रे बाप, ऐसे तो हम ना सोचले रहली, ना को हम कहली अम्मा से, आ हम ना कहे होती तो एनहू ना कहतीन। अरे चलो चलो, दोनों जनी एक्के पानी के बाटियो, तू इनके बात सीखे के वन्हे कहबी, मैं तोहार बात सीखे के वन्हे कहती। आ सोचत हो कि अम्मा बौड़ही बाटी नैसा सुन ली है। अरे एक आलू हम ना कहूँ भेजाई, और तोहरे चुपाई मार के खन खन के पहले घरे पहुँचाओ बोरा। अरे यहाँ हम अपने बिटिया के हाल चाल ना ले पाई थन तोहरे लोग के आगे। अरे हम कहत है कि हमार मोबाइलिया तनी बनवा दे, तू लोग बनवा दे, और बाजारे जइहो रोज, लेकिन हमार मोबाइल ना बनवाइहो। और 4 महीना हो गइल बा, बिटिया के हाल चाल ना मिलत है, और तू लोगे अपने नैहरे दिन भरे में दुई दुई दाइन फोन लगाए लगाए बतवइहो। अगले महीने डिलीवरी होवे वाला है, लेकिन तौने खोज खबर ना आवत है। और जहाँ डिलीवरी होइ जाई तो ओकरे ससुरारी मनई इहे कहिए, नैहरे के मनई हाल चाल नहीं लेत है, पूछत पछोरत नहीं है। हम का करी? इनके लोग के आगे हमार चलत है, इन्हीं दोनों जनी हमार गोड़ रून के धरे ही ना। यही कहते, आ चुपाई मार के आलू खना पहले, तब बकैती कहियो तोहरे नैहरे भेजाई दे। चला, नीके कहलिन अम्मा, हम ना पाई, तो इनहू नैहरे ना पाई। अब आगे बा, इनके नैहरवा से कहूँ हमार नैहरवा बेकार होइ गइल बा। तीन खिचड़ी होइ गई, इनके नैहरे से खिचड़ी ना आए, हमार तो एक्के खिचड़ी अतरल बा। अब देखा, कितना जान मान हमार होत है, उतना इनके ना होत है। तो हम अपने नैहरे भेजाई कि ये अपने नैहरे भेजाई है? आ नीके कहलिन अम्मा, हम जान बूझ के ही बतिया कहले हैं, नहीं तो हम कहते नहीं। भैया, तू हमके पैसा दे दे, गाँव के कुल लड़के मैच खेलत है, हमहू मैच खेलब। अरे बाबू, सभे लड़के खेलत बा तो सब बैटवे लइके खेलत बा का? ऐसे जैसे सब खेलत बा वैसे तुहू चला खेला। अरे आजी, वैसे खेलत रहली, लेकिन ओकर रमेशवा के बैटवा लइके हम खेलत रहली, अब मरली एक गेंद, बैटवा ओकर टूट गइल। अब वो हमसे डाँड़ा मांगत है तो हम कहाँ से ओके बैटवा देई? हाय रे मोरे मैया, अब देखो, अबहिन तक हम बूढ़ा से 500 रुपया मांगत रहली कि हमें बाजारे जाए के अपना मेकअप के कुल सामान लेवे के बा, तब तो ना निकलत है। अब ई देखा, अब नतिया के दाइन 500 के अब बैट निकल जाई फटाके से। अरे का कहलू बड़का पतोहा, तनी कस के कहा। आ देखत हऊ बुढ़ौती में कान ओन कमजोर होइ गए तो तनी तेजे तेजे बोले के चाही। का कहलू, फिर से कहा। अरे कुछो ना कहली है अम्मा, हम कुछो ना कहली। ये कहती कि अरे बाबू के दई दा पैसवा, जाए बैटवा खरीद के और खेलबो करिहैं, वैसे उन्हें डाँड़ो दे दिहैं, और नहीं उनके मैया लइके ओरहने पहुँच जइहैं घरे और कर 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 दुआरी पे करे रहिहैं तो चार आदमी सुनिहैं तो ये अच्छा ना लागी। उहे हमहू कहते थे पैसवा दे देता, जा बाबू खरीद लेवे तो जा बाबू कल्लू जा, जा। आलू तो आज खोदाए हो बिनाए भाई, अब सब जब बकैतिये करत बा बैठ के, तो का आलू बीनी? हाँ, दुई कठरा बीनत बीनत देखा तू भोर हो गइल बा। अरे जीजी, तोहरे तो असो बड़े आलू पर गइल बा, और घर भर लागत है आलूये बिनात है। अरे दखिनहा, तू कैसे हियाँ ऊपर आइ गइलू? हम तोहरे घरे गइले रहली तो तोहर बूढ़ा बुढ़ऊ कहत रहवे कि तू नैहरे चली गइल बा रिसियाई के, और तू कैसे यहाँ खेतवा में आ गइलू? अरे जीजी, हम का बताई, कुल गलतियाँ हमरे ही घरा देइहैं, आपन ना कहिहैं। अरे हम नैहरे ना गइल रहले, हम वनही के घरे बगलिया तनी रुक गइल रहली 2 घंटा कत्थी। अरे सर, नैहरे का करे के जाइबे? जाबे माई दादा के ऊपर बोझा बन के बैठबे, हैं? भैया बाबू हइये हैं, फोन फक्कड़ लगौते न बाटे, खोज खबर लेते न, तो का करब, जा माई दादा के ऊपर बोझ बन के बैठब, ओसे नीक घर ही बा। अरे हम बगले से सुने रहली कि तू हमरे घरे गइले रहलू कि चला आलू खोदाए ले, तो हम वहाँ सुन के चला आइली। अरे निके कइलू बहिनी, आई गइलू। यहाँ देखत हू कैसे 2 घंटा हो गइल बा, अभी ने एको आलू के उठाए नहीं है। और देखा तो घाम कपारे पाए गवा। चल अच्छा नीक है, लेकिन घमवा लागत है बहिनी। अरे ए बड़की जनी, तनी तू अलुइया बिना लइके सबके बोलिया घरा चले आए, हम कल्लू के लइके जात है, पैसवा दई दे, तनी बैटवा खरीद ले, बाबू कब से रोवत हवे। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, अम्मा तू जाओ, हम हमरे अलुइया बीन के लइके आइत है। अरे दखिनहो आइए ना, हम नाहीं टेंशन है, जाओ, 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 जल्दी जाओ। और भैया, बाबू, दीदी, बहनी लोग, आप लोग हमारे चैनल का फिर से कही थे कि चैनल हमारा सब्सक्राइब कर दो और लाइक करे बिना तो बिल्कुल ना जाओ और शेयर करब तो बिल्कुल ना भुलायो और कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लगा है। और आप लोग के वीडियो देखे खातिर हमारा बहुत बहुत धन्यवाद है।